हे देवी माई, हे देवी माई, कैसे तोहरे मंदिर में हम पहुँची, बतावा? सासु हमार बाइन कहीं, कतौ मंदिरे जिन जा, कतौ नीमी क पेड़े तर जिन पूजा करा, कुल भूतई आवत हैं। त बतावा, कैसे हम तोहार पूजा करी ए माई? हम बहुत परेशान बाटी हो, कैसे तोहरे मंदिर आई? सब तो कहत हैं कि कंकड़ में माई हईन, मिट्टी में हईन, जहाँ देखा उहीं माई हईन, उहीं भगवती माई हईन। अब देखत त बाई तू हमें कतौ देखातइ नाई हऊ। अरे ओ बगले हमरे नाई देखात हऊ। कैसे हम तोहई पाई हे माई? हमार दिमकवा काम नाई करत बा। कैसे आई तोहई जल चढ़ावे हो? कतौ से बोलतू न ए माई। कतौ से आवाज आवत का? बगीचवा में आई हम? अच्छा देवी माई, तू हमें मिलू जरूर, हम बगीचवा में आवत हई। जल भर लेई। कहे बिट्टी, रच के पनिया चलौतुन हो। कहाँ जात हो चाची? हे बिट्टी, बतावत है, बताऊ जिन। आज हम जात है देवी माई खोजै। उनका एतना बोलाई, सपने में एतना बोलाई कि नाई अउती। आज हम चलत हई उनका जल चढ़ाई कतऊ। तनी चलावा पनिया त। आई जल्दी जल्दी चलावा, हे देवी माई, खूब हमें धन बरसाऊ, खूब। जल्दी जल्दी चलावा बिट्टी, खूब चलावा पनिया। जय हो देवी माई। हाँ देवी माई, खूब जल चढ़ाई हम। कैसन चाची, सब लोटन जल चढ़ा दिन, तू अम्मन चढ़ावत हूँ? हे बिट्टी, रोज लोटवा लोटवा जला चढ़ाई था, माई खुश नाई होती, तबे हमें सपनों में नाई होती ना। यही लिए आज उनका खूब नहवाई, खूब। जल्दी जल्दी चलावा पनिया, माई के खूब आज खूब नहवाई। बस करा बिट्टी, जब तक माई न मिलही तब तक हम उहीं रहब। यानी आज तोहर दिल से हम पूजा करब, और आज जहाँ जाब आज हमें मिलत जाऊ। बस इतना ही कहा। अरे माई, शक्ति दे तू। अरे बप्पा, अरे बप्पा। आ देवी माई, खूब नहवाइब हम, खूब नहवाइब। जय हो माता रानी, जय हो माता रानी। कहाँ मिलबू माई तू आज? बप्पा रे बप्पा। अरे माता रानी, देखा कुछ संकटई बा हो। जय हो माता रानी, बड़ा ओजन जल बा आज। आज माई खूब पूजा करब हम, खूब पूजा करब। अरे बाप रे बाप, अरे माता रानी, हम थक गए। इतना गरीब बाटी, देखत हऊ, एक ठे चप्पलउ नाई न, काव पहिनी। अरे बाप रे, बूढ़ा हमार पूजा करे गए होतिन, घरे में पूजा करी, माई के मनाई लेत हम। दुल्हनिया पगलान बा का? अरे माता रानी, एक्कौ नीम के पेड़ नाई न। बूढ़ा हमार दुआरे रहता, कुल नीम के पेड़ कटवाई देथी। कतौ सोहताई लेई का? हमें लागत हउए एक नीम के पेड़ देखाता, चली उहीं माई कुल जल चढ़ाई देई आज हम। अरे बाप रे, देवी माई शक्ति दे तू, जल्दी जल्दी चली थो, तोहें आज जले से खूब नहवाई हम, खूब नहवाई। ए दादी, कैसन ये बैठी हऊ हो? अरे तू कह रही है, तू कहाँ ले? अरे हटत जा दादी, जल अरे तू कह रही है, तू धर दहेड़ी कहाँ ले चलू बहनी? का करी, हमार बूढ़ा पूजवा नाय करे देती। पगलान बा का दुल्हनिया? आदमिया हमार बा कहे पहले महतारी बाप के सेवा कइला, तब जाऊ देवी देवता पूजे। तो सास पूजा करत है, हम तो माता रानी 9 दिन नवरात्र चलत पूजा कइली, केहू पूजवा नाय करे देत हमें। कइले पूजवा है? हे दादी, हट जा तू, यह नीम के पेड़ बा, यहीं हम जला चढ़ा। अरे नाही हो, ऐसे जिन कहा, हम माता रानी पूजे आई है। पूजा? हाँ। हटा। हटा था, ये तो है। हला एका हटा दे बहिनी, नाहीं तो लमवा हट जाई। तू सब अच्छा अच्छा आशीर्वाद दे दे तू, माता रानी पूजा करब, ओनहू आशीर्वाद दे दे हमें। हमार लड़किया परानी, सास ससुर, घर परिवार सब सुखित रहा, आशीर्वाद अच्छा दे दे तू। जय हो माता रानी। अरे माता रानी, शक्ति दा उतारी हो। अरे बाप रे बाप, अरे फुलवा गिर गया माता रानी। अरे बाप रे बाप, अरे बाप रे बाप। माँ, जानत हो दादी, हमरे के यहाँ अगरबत्तियो नाहीं देती। सब कहत ही न, पूजवा करबू कुल भूत। का करी ए दादी, अब देखा कैसे पूजा करी। तू सब नवरात्र चलती कुछ साफ सफाई कइ देवा करा। तू सब पूजा नाहीं करतू का? हमरे पूजा हऊ। अब का करी के दुपहर, संझा सवेरे अपन साफ करके पूजा कइ लेइत है, थोड़ दुपहरिया में चलित है, देवी देवता के ले चली धर दे, ये चढ़ाई दुपहरिया में। अरे देवी देवता बोलत है ना कहे, हाँ। बोले भला न कहिए से हो कह जाई है। टोक देत है का हमार, भला करी देवी माई। हे दादी, दू ठो अगरबत्ती दे दे तू, हमरे नाई बाटे। तो घर हाँ से लेके आई तो तू। हमार बूढ़ा कुछ देबे नाई करती। तो जौन जौन बा वही से पूजा कर दे। बेटिया तो काम सब वो तो हम करबे करम न देबू तो हम तो का यहाँ अगरबत्ती लेके बैठी है क्या? बगिया थाम से बैठी आई है, हम सब छान कर लेत है। बूढ़ा लोगिन गजब हइन, कहत हइन कि अरे बाप रे, चला हम देवी माई तो हैं वैसे ही ना हमार देखो। सब लोटा जल देता, कैसा तू गगरिया लेके आई हो? गगरा लेके तू आए हऊ है। हाँ, सब लोटा जल देत है। लोटा जल देत है। गगरी लेके आई, एकरा चला तू सब जानबे नाई करती। 9 दिन नवरात्र चलत, हमार बूढ़ा देवही ना देती, हमके इकट्ठे देवी माई ना हवाई दे। पिया देखबा, हाँ, हाँ, घट घटा के 10-20 बाल्टी पिया दे, आज केस बोली मारत हौ? बोली का मारत है? हमरे पियास लाग तो एक लोटा का, तू ही लागे तरपरा दे 9 लोटा। कहत तो है पियाई दे। हमें का पिया दे? क्यों रे? है पियाई दे कि माई, तो हम हमारी बुढ़ाई हो जाई हो। हाँ, तो का बूढ़ा एक लोटा पिए, एक गदरा पी लेते। अरे, एक गदरा कहाँ झलकावा? हाँ, वहाँ कुछ करे। अरे देवी माई। ला पिए खूब देवी माई, खूब पिए, खूब। पिया दे, कुछ कह लागे। पिए, पिए। बड़ा गगरिया माल बाबू पानी नहीं है। जय देवी माई। वाह, हमार जियर एकदम संतुष्ट होइ गया। कई दिन से पूजा करे करे सोचत रहे, जलवा ना दे पावत रहे। आज देवी माई हम खुश होइ गए, खूब खुश होइ गए ना। हे देवी माई, अरे देवी माई रक्षा करा हो, तू आ जा तू हमरे लगे ना, तोहार खूब पूजा करित माई। अरे माई, देवी माई हमार रक्षा करो, हम बहुत बढ़िया जगह पाए, जवन आए तोहें पूज लिहे माई। जय हो माई, हमार रक्षा किहू माई, तोहें बहुत जल चढ़ाई दिहे हम। अब हमार घर परिवार सब सुख शांति से रहे, हम बहुत गरीब है, ई तो तू जनते ही हो माई। अब हम तहार पूजा कई लिहे। जय हो देवी माई। दादी तू सब सही कहू, हमें अपने दुआरे जल दे दहू, हमार बूढ़ा तो उहो नाई देवे देतीन। का करी, बहुत परेशान है। जा, तोहर तो धन कुल हो जाए और तोहर परिवार सुखे रहे। चला तोहर तू पर घरे पहुँचा दे भैया, जा। हाँ, कौनो जा चिंता भैया। हम चली जा दे माई, हाँ, हम चली जा दादी। जा, तोहर कुल सुख हो जाए। हाँ। जा, जा। जा, तोहरे धन दौलत कुल हो जाए, जा, चल। चल, चली माई। हाँ। गोड़वा धई दई तहार सब। हाँ, एक जगह अपन है, जा, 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 जा भैया, जा, जा, माई, जा, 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 अपना जा, परिवार। जा, तोहर जा, बेटा आशीर्वाद रहे, जा। हम